आज बहुत जल्दी आई है कामे पे से। चल, तोके कतौ घुमाए लियाई। और हाँ, और साथ में डिनर उनर कराई के ले आई, घरे खाना नाहीं बने। जा तू फटाफट तैयार होइ जा, एकदम हीरोइन जैसन। ठीक बा। तैयार होइ गयो? हाँ। चली? चला। माई! माई? हाँ माई। हाँ बेटवा, चला। चल। ए, रुका पहले, इनके ना लिया जाए को। काहे के? काहे के का? इनका साड़ी देखा, दशा देखा, बेइज्जती करावे को का हमें होटले में? ए, जबान संभाल के बात के, समझे? अरे पागल होइ गया है का? इनके देखा, हमार स्टेटस देखा, होटले में जाब ना तो हमें लोग आगे पीछे देखे भी ना भीड़ लगाए देंगे, और इनके संगे लिया जाब ना तो एंट्री भी ना मारे देंगे। ए, हीरोइन की औलाद, सुन पहले। ना सुना। माई जो ते घरे त रोवाई दू हमरे माई के। पहले हमार बात सुना, तोरे माई का चाल चलन देखा, कैसन साड़ी पहनथिन, कैसे बोलथिन, पागल जैसन तो रहत। ए, देख चाप देब ऐसे ठोकरवा ना, मरा जाबू, समझ लू। नदी गाड़ू, अपने माई की वजह से तू हमरे ऊपर हाथ उठावता। अब केउ न जाए होटल में खाए, अब यहीं बनाओ, यहीं सब खाए, और तै अपने हाथे बनाओ, और नहीं तो उठाए के लुगरी भाग तै अपने नैहरे, यहाँ रहे के जरूरत नाहीं ने। हाँ, तो यहाँ रह के जाता, हमहू जाते अपने घरे, यहाँ जहर दे दे, तो हम लोग खाए के साफ हो जाए, जाया महतारी के लियाई के। हाँ, जो।